अरे झंझटी भइया, ई मटका का करबो हो? सुराही खरीदे होते तो गर्मी के दिन में कुछ पानी धानी ठंडवा के पीते प्रेम से। अपने लिए नाई लइ जाइत है काका, चिड़िया पंछी एकदम मरा जात है, मरे गर्मी के देखते हो, कौनो अंदाजा हइये नाई है। वह पानी धानी तका धई देई, पशु पक्षी कुछ पी लीन करें। हाँ, बिल्कुल धई दो भइया झंझटी, जौने चिरैयन के देहियन कुछ मांस वास उपज जाए, तब जड़वा में मार के खाए में आराम रहे तुहें। मने सारा जाड़ा तू देश के चिरई मार मार खाई गयो, बिना मांस व अंडा खाए तोहरे उंघाई नाई लागत रही। अब इतना बड़ा धर्मात्मा होइ गयो कि तू पानी भर के धरबो। ई दोहरा चरित्र हमरे नाई समझ में आवत सारे, कहिया चाहे जे ठाड़ हुए सामने। अरे काका, उ सब तो रीत रिवाज होय। जैसा जवन दुनिया के रीत नीति है, तौने हमहू करी थे, कौनो अलगट्टे से थोड़ा कुछ करे जाइत बा। तोहार मजाक करे के आदत नाई के काका, वहीं तक। ना ना झंझटी भइया, ई हकीकत होय, मजाक नाई होय। जे साल के 8 महीना मांस मछरी खूब दबा के खात हैं, ते सोशल मीडिया पर बड़के पुण्यात्मा बन के ई लिखत हैं कि गर्मी में पशु पक्षियों को पानी दीजिए। वही पर बोले है चिरौंजी बाबू, ई मजाक नाई होय भइया। जाओ, जौन तोहार मन कहा तवन करो, हमार काव लइके जाबो भइया। काका, हम अकेले तो खाइत नाई, संसार में 100 में 70 मनई मांस खात हैं, तब महन हमही का अकेल काहे धई के रेल दियत हो, जब तोहार मना कहत है? कहे क हुआ तो सबका कहो। हमार का हसब हैसियत है, तुहें कुछ कहे का हो झंझटी? तोहार जवन मन कहे तवन करो, आजाद देश के आजाद नागरिक हो तू, चिरई मार के खाओ चाहे मनई मार के खाओ। कहे के मतलब खाली इतना है कि जवन कुछ करो तवन डंका क चोट पर करो, एकदम एक लाइन पर रहो। ई नाई कि सारा जाड़ा तो तू शिकार खेलो, अब गर्मी अउते बड़के धर्मात्मा बन जाओ। ई दोगलापन नाई पसंद है हमें। काका, हम तो करिया अच्छर भैंस बराबर हन, यही तोहरे कौनो बात के जवाब है नाई। हमें जवन नीक लागत है तवन हम करी थे, हमें चले दो काका। आज लहास बिछा देब हम पूरे गांव में, जे जे रास्ता में आइगा तेका हम बिना मार डारे छोड़बे न करब। अरे भदरू भइया, का होइ गए हो? ई हरबा हथियार काहे के उठाए हो तू? का भय, बतइबो कुछ? कुछ ना पूछो काका, हमरे माथे खून सवार है, आज हम छोड़ब ना, चाहे जवन कुछ होइ जाए। अरे कुछ हमरे सबका बताइ दो भदरू भइया, केका बधे जात हो? जौने हमरे सब साथे होइ ले, ना का पता यह हथियार उलट के तू ही मार दे, वहीं पड़ा रहा के पुछत्तर न होए तोहार। लोधई हमरे चंदा यस मेहरारू का बहलाए फुसलाए के लइके चला गए हैं। हम उनके घर भरे के लहास बिछाए दिया, वो हमरे पीठी में छुरा मारिन है। यका हम ऐसा ना जाए देब, का जाने रहो काका। गजब का बुरबक मनई हो तू, जैसा ई पता किहो कि वह बहलाए फुसलाए के लइके गए हैं कि तोहार मेहरुआ अपने मन से गए है, यकर थाह लगाए लियो तब चलो, नहीं कहूँ उल्टा न पड़ जाए गाँव। जबरदस्ती न बोले चिरौंजी काका, नहीं हथियार लोड के है न का बताए देत है। मने हम इतना साल तक हेरन चंदा यस मेहरारू हेर के लायन, इतना ज्यादा ओका हम मोहात रहन, अच्छा छोड़ के चली जाई हमें उ। तू चंदा यस कहो तबे हमरे मन में डाउट भय है हो भदरू। जैसा चंदा यस मेहरारू जब हेरो तब पहिले थाह लगाइ लियो कि कै उपग्रह ओकर चक्कर काटत है, ना ई कुल घटना के लिए तैयार रहे के चाही। नाही काका, ई सब गलत बात है। हम जानित है, हमें अपने मेहरारू पर पूरा भरोसा है, वह सारा कांड किहिस है। भइया, जब तुम्हें पूरा भरोसा है तब चलो एक दाईं थाह लगाइ ले भाई, मेहरारू के बात है, ऐसे आसानी से छोड़हू भरे तो नहीं है, चलो।